बुलावा बाबू, बुलावा। अरे डीहे पर का राजा महाराजा वही हो ना। अरे बाबा, एक बार बुलाई लेते ना। अरे कलुआ के माई। आई गया नदिया गाड़ू कमा के तू। अरे इतना घामन कमाए का ही? अबे ते हमका गरियौती हुआ, हाँ? ये उठ के खाना लाओ, चल। वैसे हमरो जानू बियाह के बाटे ना, आए के कमाए के। चलिए इनका खाना दे दिया। ना आए के हमको चार बार सुनाओ, खाना दे। दारू चौका कुछ और दे दे। चलो इनका खाना दे। कितना भी मेहरारून के कमाई दे दे, मुला इंद्री भरत ना। का बताई आजकल के मेहरारू के, अरे समझे ना, हमरा माई बाप बियाह करा के पर हमका फंसा दे हैं। अपने को तो कमाए उहे ना रहा रोजिन, अब उन्हें कमा खियाई, बोझा बहुत आ गया है। अरे निखरबू 10 घंटा से अंदर ही लिया है, करे कलुआ के माई, देखा, ये सुनत ना, ये अपने 10 घंटा से खाना लाओगे, हाँ? अरे पनिया लोग हमका लखा दिया तू, हथवा तो धोई। कलुआ माई का बरे? ए कलुआ माई, अम्मी, ए अम्मी, हाँ। देखा मेरा लोग का हो गया है। अम्मी, का भाई का? एकरे ऊपर ही चक्का हो। ऊपर चक्का है? हाँ। का करे अम्मी फिर इनका? हाँ, ले जा देखावा इनका। कहाँ ले जी अम्मी? कहत रहे माटी दियनु तू बियाह जी कराए के नहीं करे, एका व्यापारी के, के भूत व्यापारी। अम्मी नहीं, हाँ। पप्पा हमरे फंसा दिए हैं बियाह के, ठीक है? कहे कि एका बियाह जी करे के नहीं करे, भूत आ ले जा। कहाँ ले जी अम्मी? ले जा इनका तो देखावा। ए चंदनवा, चंदनवा, कहाँ चला गया सर? इहो ना रेंगत रहा था, ओकर सामान ना बोलते माई तू। हाँ। तू मोबाइल में बिजी रहा तू। ऐसा तो लाइक पछतावा सही। हाँ। पता ना कहाँ भूत पड़े। चल पहले चल। हाँ, घूमत है यार तू। हाँ, हाँ। जब प्रेशर की लेकर भाभी तो बीमारी भाग। उठावा। बहो। चलो, चलो। इन्हों लाख हम फंस के बाटे। करवा बियाह। बे मतलब हमार बाप बियाह के रोकत है। चलो भाई। का भैया, भौजी का हो गया है? भौजी के यार ऊपर के चक्कर है। ऊपर चक्कर है? हाँ भैया। यार इनका लिया के चला जाए हरिहरपुर। हरिहरपुर? हाँ। कहाँ हो भैया? यहाँ ही यानी बाबा हैं। हाँ। कौन बाबा हैं? अरे यानी यहाँ घर बाबा। हाँ, उन्हें भैया देखे ना, साथ में चला चल तो ठीक रहा। यार चला भाई, तो है बात है, चला चले, टाइम नहीं है, कई बजा था, चला टाइम नहीं, लेकिन चला, लेकिन चला भैया, चला चल, बहुत ठीक कह दी ना। हाँ यार, एकदम ठीक कह दी। चला भैया, फिर चला जल्दी चला। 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 से पहुँच गया ही, एकदम नजदीक है। भाई, बहुत जंगल है। बहुत तगड़ा जंगल है भाई। अरे, बहुत तगड़ा बाबा देखबो करत। ये यार, क्या होते, कहाँ कहाँ पे लेके चला जाता है। बहुत बढ़िया बाबा। बस यहीं रोक दिया, अंदर तक ना जाए गाड़ी तक। यहीं रोक दिया। यहीं रोक दिया। हाँ, यहीं रोक दिया। बाबा अंदर रहा। ये वरदानी बाबा प्रकट हो जाए। आजकल माहौल कैसे ठंडा चल रहा है? माहौल एकदम गरम चले, बस मरपख लाग है ना, कहीं जौन है ग्राहक वहीं आ नहीं पावत है। अरे गुरु, ऐसा ना करो गुरु, कुछ मनोरंजन हो गुरु। सुनावा चेला, कौनो हमरे मन में एक बात आवत है गुरु, बहुत तेज हमका गाना सुने में कहा था गुरु, मन कहा था बहुत तेज गाय ले। सुनावा चेला। नहीं तो हमारे जौन ऊपरा है एकदम समझ लो दबाई दे हमका। अरे चेलवा दबाए के रख, सुनाव एक आध गाना। सुनाई गुरुदेव? सुनावा चेला। गुस्सा आवत ना? नहीं चेला, तोका आज तक इतना मया आई थी, गुस्सा होबे न करे तोहरे लिए, कोई तो छोड़ समझ ले। सुनो गाना। सुना चेलवा। मुन्नी बदनाम हुई गुरुदेव तोहरे खातिर। चेलवा, ये कौन गाना है? अरे गुरुदेव, आपके समझ ला हम हित में गाना सुनावत ही, आपके राणा आपा हमका देखा नहीं जाता गुरुदेव। अरे चेला, अब की आवे कौनो तोहन सेट करी। गुरुआइन लावा जल्दी गुरुदेव। का भैया ही है? हाँ, हाँ भाई, जवन जंगल है भाई। यही यहाँ जाला बाबा, बहुत सही बाबा हैं। इतने जंगल में अपने मेहरारू कतो जा ना दे रहे, मतलब जंगल। का करबे? चला भाई। मुसीबत में चली जाओ, ये है। का बच्चा? बाबा नमस्कार। खुश रहा, आबाद रहा बच्चा, बर्बाद रहा। विधायक है हम सबे। अरे बाबा, गलती हुई है। प्रणाम। प्रणाम बाबा, प्रणाम। गुरुदेव गोड़ छुआ। आबाद रहा, बर्बाद रहा। बताओ बच्चा, का समस्या है? बाबा, हाँ, मेहरुआ बड़ा दिक्कत है, ऊपर के चक्कर है बाबा। ऊपर का चक्कर है? ऊपर चक्कर है बाबा। कैसे पता? बाबा, हमारे मेहरुआ पता कैसन बेहोश हो गिर जात है। का दिक्कत है बच्चा, बेहोश हो गिर जात क्या? हाँ बाबा, देखा इनका कहाँ चक्कर, ऊपरे ऊपरे चक्कर है का बाबा कुछ? चलवा। हाँ मालिक। लो, हमारा सरऊ तालाब। ला, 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 ला गुरुदेव, ला, चेक करा। चल, एके ते नैहरे चढ़ के देख, हम एके ससुरे के बिल चढ़ के देखत हैं। ठीक है बाबा, ठीक है। का बा, ओकर काट छाट के अलग कर, जौन हमका बताओ। अरे, अरे, महारानी, राजमर आई जदना। अरे, चलवा। हाँ बाबा। का मिलत है? का मिलत है बाबा? अरे एके कोनो पुराना प्रेमी अटे। अरे वह प्रेमिया साला, साला हियाँ मार के चला। वह परेशान करता है लड़की के बाबा। बहुत परेशान है लड़किया जौन है, जानता है। एका बच्चा। ना बाबा। ओका जौन है, एके समस्या के समाधान एके करा। हाँ बाबा, ठीक है। यो महारानी या देवी सर्वभूते महारानी, अब यो एकरे डील पे प्रगट हुआ महारानी। यो भैया, पकड़ है का? ओ भैया, ठेले। देवी, जल्दी आवा। लेट ना करा देवी। या देवी सर्वभूते नमः। बच्चा। हाँ बाबा। एक खिलावा। बस, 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 बस। खिलावा कोनो भोजपुरिया सॉन्ग में। हाँ। तबई खेले। या देवरा हो, ढोड़ी चटना बा। मन से धुआ एकदम लतखोर है का। या देवी, प्रकट हुआ। जे के हुआ, खुल के सामने आवा भाई। खुल के आवा, जौन जे हो, आवा सामने। बाबा बुलाई। बुलाओ का खिलाओ। बाबा, बाबा, आई गेन बाबा। खिलाओ, खिलाओ, खिलाओ। जे के हो इनके डील पे जल्दी आवा, नहीं प्रेमी सबका नाश होता। ये बर्फ का पानी रगड़त बानी राजा हो अपना चीज में। अरे, अरे, बाबा, अरे। ए, चलवा। अरे बाबा, मार खवाए दा बाबा तू। चलवा। आओ, हम एका देखत हई, बाबा। एका हम फूले खिला दे। कैसन भागत है? अरे चलवा, हमारा थोड़ा कमजोर है, थोड़ा का बा, खाए पिए में कमजोर है। बहुत तगड़ी मेहरारू है। हम खिलावत है तो का गरी मारत है। बहुत तेज मारे बाबा ई। आ गया बच्चा। गुलाब जैसन खिलल बाड़ू तू भंवरा से मिलल। पूरा मंत्र खराब कर देना तै। अब हमका अपने डीह बाबा बुलावे के पड़े। बुलावा बाबू, बुलावा। अरे डीहे पर का राजा महाराजा वही हो ना। अरे बाबा एक बार बुलाई लेते ना। अरे यहाँ देखो बाबा। रख दे। गाना है और देख रही बस। अरे छलकत हमार जवानी आय राजा, जैसे कि बाल्टी के पनिया हो कुछ काला। ए रानी हमहू ओवरलोड बानी हो, आवा धाला। दोनों रख दिया साले का। अपने डीह बाबा खुश कर दी, एक सारे जौन है। क्या खाए, आ गया। मूंद का बाबा? नहीं बच्चा। बताया। छुआ ना छुआ जी का। नहीं, तोहरे ऊपर चढ़िए। अब पेल के चढ़ा था। का बाबा, ठीक हो जाए? काहे, अबे तो कोनो शंका है? चलवा। ठीक हो जाए, यही बात। ए, चलवा। काहे ना सही है? बाबा झाड़ देना, अगर ना सही बा, तो समझ ला दुनिया में तो सही नहीं कर सकते। बाबा जवनिया काट दे हा। क्या जवनिया के नाम? तेल काट दे, दोनों के नाम पर रुकता है। बस एक और बचा हुआ दूर कर दी, अपने डीह बाबा के रख दी बस। देख ले, दुई दाना है, हाँ। ठीक है। हाँ। चलवा, जुट जत तहूँ मिल के जुट के कर रख देवा जाए। हाँ बाबा। अरे छलकत हमर जवनिया ए राजा जैसे। अरे!